सजना मेरा, हाँ, लगे सजना मेरा आज पगलाया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। आई है दिवाली, सुनो जी घरवाली, तेरे कंगने ने दिल को धड़काया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। हेलो बहिनी लोग, भैया बाबू लोग, तो कैसे हो आप सब? ठीक है हो ना? बहिनी लोग, भैया लोग, बड़ा दिन बाद कमेंट वाला ना बोले जाइत बाटे हमरे। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बड़ा दिन होइगा, नाव वाला वीडियो नाहीं आवा रहा, लेकिन आज आई, जेकर जेकर नाव नाहीं बोली गए रहा, सबके नाव आज बोली जाई, बोली। तो आपन आपन नाव ध्यान से सुने आप सब लोग। और हाँ, आप सबके हमरे पूरी परिवार की तरफ से हैप्पी दिवाली। साधना अजय कुमार जी, आपके शुक्रिया। रानी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। लक्ष्मी गुप्ता जी, आपके धन्यवाद। सुनीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। प्रीति गोस्वामी जी, आपके धन्यवाद। सना हाशमी जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Deepak Kumar ji, आपके शुक्रिया। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। आरजू खान जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सरोज चौबे जी, आपके शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। समीमा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुजीत मौर्य जी, आपके धन्यवाद। राम किशन जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। सालू तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी भैया बाबू लोग। रोशनी गोस्वामी जी, आपके शुक्रिया। अनिका पांडे जी, आपके भी शुक्रिया। शर्मिला प्रजापति जी, आपके धन्यवाद। परवेज अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रानी यादव जी, आपके शुक्रिया। आर्यन जी, आपके भी शुक्रिया। अभय चौबे जी, आपके धन्यवाद। रामपुरन जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Sangeeta Vishwakarma ji, आपके शुक्रिया। हसीम खान जी, आपके भी शुक्रिया। शोभा चौधरी जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। उषा यादव जी, आपके धन्यवाद। ललित कुमार जी, आपके भी धन्यवाद। ज्योति जी, आपके शुक्रिया। रवीना सरोज जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। मोहित बारी जी, आपके धन्यवाद। अनमोल विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। नाजिया बानो जी, आपके धन्यवाद। चंदा यादव जी, आपके भी बहुत बहुत धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत धन्यवाद। साहिल खान जी, आपके शुक्रिया। अलीजा खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। सोनिका तिवारी जी, आपके धन्यवाद। बिमला जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Balkesh जी, आपके शुक्रिया। आर्यंश कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। अजय कुमार जी, आपके भी शुक्रिया। राम त्रिपाठी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सलमान सिद्दीकी जी, आपके शुक्रिया। आरती कुमारी जी, आपके भी शुक्रिया। शांति वर्मा जी, आपके धन्यवाद। जैनब खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। सिमरन जी, आपके शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके भी शुक्रिया। निशा राज जी, आपके धन्यवाद। सालू तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहिनी भैया बाबू लोग शुक्रिया, शुक्रिया। सरोजा यादव जी, आपके धन्यवाद। लक्ष्मी चौधरी जी, आपके भी शुक्रिया। कंचन गुप्ता जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। पूनम चतुर्वेदी जी, आपके शुक्रिया। संतोष जी, आपके भी शुक्रिया। रणविजय सिंह जी, आपके धन्यवाद। आदित्य यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया and thank you so much। Shashin Ansari ji, आपके शुक्रिया। भीम कुमार यादव जी, आपके भी शुक्रिया। सलोनी वीर जी, आपके धन्यवाद। नीरज कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। दुर्गा कनौजिया जी, आपके शुक्रिया। अरविंद कुमार यादव जी, आपके धन्यवाद। राधा सिंह जी, आपके भी शुक्रिया। सबिता तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। नंदलाल चौधरी जी, आपके शुक्रिया। आरती ओझा जी, आपके भी शुक्रिया। दीपा चौहान जी, आपके धन्यवाद। उमेश पासवान जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बंती कुमार जी, आपके शुक्रिया। प्रदीप कुमार जी, आपके धन्यवाद। विजय शुक्ला जी, आपके शुक्रिया। सलोनी चौरसिया जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। भीम यादव जी, आपके धन्यवाद। श्वेता सिंह जी, आपके शुक्रिया। अमित सिंह जी, आपके भी शुक्रिया। सबिता तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। कोमल कुमारी जी, आपके धन्यवाद। कविता चौधरी जी, आपके शुक्रिया। जितेंद्र वर्मा जी, आपके भी शुक्रिया। नैना पटेल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मोहम्मद आसिफ जी, आपके शुक्रिया। हीना चौधरी जी, आपके भी शुक्रिया। अनुपमा सिंह जी, आपके भी शुक्रिया। खुशबू कुमारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। नुसरत खान जी, आपके शुक्रिया। अर्जुन कुमार जी, आपके भी शुक्रिया। सोनू तिवारी जी, आपके धन्यवाद। सपना साहू जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सोनी सिंह जी, आपके धन्यवाद। मिथिलेश शुक्ला जी, आपके भी धन्यवाद। रंजन कुमार जी, आपके भी धन्यवाद। सिद्धि पांडे जी, आपके शुक्रिया। आयुष जी, आपके भी शुक्रिया। रेखा राज जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, एतने रहा कमेंट वाला ना, जौन की बोल दिया गवा गए बाटे आप सबके लिए। इतना दिन से कमेंट वाला वीडियो नहीं बना रहा, एक नाते नाव बहुत ज्यादा रहा। तो आप सबसे ये हमरे कहबे कि जेकर जेकर नाव आज नहीं बोले गए है, वो में आपन आपन नाव कमेंट बॉक्स में कमेंट एक ठो कइ दीहे, ठीक है? आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई। बस हम आप सबसे इतने कहबे कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट करके बेल आइकन दबाई के वीडियो शेयर कर दिया जावा जाए। तो और हाँ बहिनी लोग, भैया।